हेलो दोस्तों, आज हम बनावत ही कच्चे आम के एक बढ़िया सा डिश, बहुत ही टेस्टी लागत। एका बनाओ बहुत ही आसान है। अगर हमारा वीडियो अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिए और बेल आइकन को दबाए दीजिए, जिससे हम जो भी वीडियो अपलोड करूँ वो आपके पास पहले पहुँचे। देसी आम आ कच्चा, एका हमका अब छीले का है। आम जौन हमार रहन, ओका हम पहले अच्छी तरह धुल लेहे ही, देख सकत ही। और एका अब हम छीलब। छीले के लिए आप छिलनी प्रयोग करें या चाकू से आप छीलें। आम का हम छील लेहे ही, देख सकत ही आप। अब हम एका गैस पे रखब एक गिलास पानी डाल के। अगर हमारा वीडियो आपका अच्छा लागत होए तो सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और इस डिश का ट्राई करिहैं, तबे सब्सक्राइब करिहैं। बहुत ही अच्छा डिश बनत है। चला, हम एका धुल उल के रख ले रहे, छील के रख ले। अब एका हम पानी डाल के रख देबे गैस पे बॉयल होए के लिए। हमका तब तक पकावे जब तक कि ई आम गल ना जाए। 5 मिनट बाद हम देखे तही तो देखा आम हमार पक गा है बढ़िया सा। दबा से देखा फूट जाता है, कलछुल देखा तही गरम है, हाथ ना डाले का है। अब हम लेही गुड़ और चीनी। गुड़ से बढ़िया सा एक कलर आइ जाए और चीनी से बहुत ही अच्छा मीठा होइ जाए। और लेही 1 चम्मच नमक। गुड़ के क्वांटिटी हमका ज़्यादा लागत है, इसलिए पाँच छह ठी हम निकाल लेबे एमा से और चीनी वो निकाल लेबे। अगर आपका आम खट्टा है तो चीनी और गुड़ का प्रयोग ज़्यादा करें, अगर आपका आम कम खट्टा है तो कम प्रयोग करें, काहे कि खट्टे आम में मीठा एकदम बराबर है, तबे अच्छा वो टेस्ट दे। अब एका हम जौन है बढ़िया सा मिलाए लेबे कलछुल की सहायता से, और फिर से एका धीमी आंच कर देबे और ढके के लिए रख देब, जिससे ये अच्छी तरह धीमे धीमे पक जाए, गुड़ गल जाए, चीनी गल जाए। चला ढक देते हैं एका। हम इतना चीनी, लगभग 2 चम्मच चीनी और छोटी भेली रही, इवे छः ठी गुड़ निकाल लेही। आम का देख सकत ही कलर कितना बढ़िया आ गया है। अब एमा दुई चीज़ और मिलावे का है, ओसे बहुत ही टेस्ट अच्छा आवत है। और धीमी आँच रहे, तेज करिए तो सब नीचे जले लागे आम और अच्छा टेस्ट ना आए। चला देखी का मिलावे का है। आम का कलछुल की सहायता से या चम्मच की सहायता से फोड़ दें, जिससे ओकर आम का रस और चीनी और गुड़ का रस मिल जाए। 1 चम्मच हम लेहे ही भुना हुआ जीरा और 1 चम्मच लेहे ही लाल मिर्च। दुनों चीज़ी का यही आम में मिलाए देब अच्छी तरह। बस हमार ई कच्चे आम के रेसिपी तैयार है। एका कहत ही गुरम्मा गाँव में। आपके यहाँ जौन कहत होइहैं, ओका जरूर कमेंट बॉक्स में लिखिए। वीडियो अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिए। अपने भाषा को मोटिवेट करे के लिए हम ई चैनल का बनाए ही। अगर आप सबके सपोर्ट रहे तो हम अपने भाषा के प्रचार प्रसार कर पाउब। धन्यवाद दोस्तों।